ओ छछुंदर के सर पे ना सोहे चमेली, छछुंदर के सर पे ना सोहे चमेली। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। बहुत खराब जुग जमाना आइ गवा भइया बाबू, केहू का कुछ कहे लाग तो उल्टा रिसियात ही। बतौबे तो नाहीं रहेन, पर तब्बो बताइ दीत है। आज गा रहे बसंती बजार करे। देखो भइया बाबू लोग, चार दिन भवा नहीं और झोरा उठाए के चल दीन बजारे। और हम यहाँ बैठ के दुआर रखाइत है, बहुत खराब जमाना आइ गवा रे भइया। अरे बसंती, यहाँ का हुए? बूझो तो जानी। हम जानित है बसंती, यह मामला में हम बहुत जानकार हन। इमा कुछ खाइन वाला चीज है। बिल्कुल सही जानो, यहमा चप्पल है। कहाँ रह गई रे फूलमती? उ बताई दीदी, बजरिया में दुइ जने रिश्तेदार मिल गए रहे, तो कहे लागे कि बहिनी, ओइ दिना पहुँच नहीं पाएन बियाहवा के दिना, तो हमहिन कहेन कि चलो कौनो बात नाहीं, जहिया मौका मिले तहिए चला आवेगा। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं। सुनते हो, कुछ रिश्तेदार आए हैं, बाजार से जाके सब्जी वब्जी ले आओ कुछ। बड़े संगराए है भइया, एक तो ये बसंती के रिश्तेदार मूड़े पे चना भूजे रहत हैं। यही बताने के लिए तो मैं आपको फोन कर रही थी। तो कौन थी वो लड़की जो कह रही थी कि जिससे आप बात करना चाह रहे हैं वो अभी व्यस्त है? अरे बाप रे बाप, इतना गंवारी, जेरा कहा थे कि कोनो झुरान पोखरा में कूद के अपन जान दे दे। अरे वो कंप्यूटर रहा बसंती, कंप्यूटर, तू इतनो नहीं जानत है। जब केहू कहूँ बिजी रहत है या मोबाइल स्विच ऑफ रहत है या नेटवर्क नहीं रहत है, तो ओकी जगह ओके कंप्यूटर बोलत है। अच्छा अच्छा, हमका तो लाग कि कहूँ कोनो लड़की फोन उठाइस रहा। अब तो कोनो नीको बात कहा तो झल्लात है। अब बियाह से पहले कहत रहे कि हे हमार रसमलाई, हे हमार रबड़ी, कहाँ आयु? अरे तो पगली, तोका नहीं पता है कि दूधे के मिठाई कतने दिन चले, खराब नहीं होइ जात है। अरे मोरी मैया, तूसे बियाहवा कइके तो हमार करम फाट गइन, हम बर्बाद होइ गइन, उछिंद होइ गइन। तो हमहिन कौन सा तोसे बियाह करे के बाद कलेक्टर होइ गइन? हमार तो यह हाल बेहाल होइ गवा कि खाना खाए के बाद भूख नहीं लागत है और सोए जाओ तो नींद नहीं आवत है। चला आज खटपट ना करो, नात बात आए हैं, चलो कुछ बनाओ, खावा पिया जाए। इनहू सब हमका लागत है अपने घर के सत्तुआरिन आए हैं। उहे वाली हाल है, उठी बाजार बौराहू पाए। बियाह गौन कब्बे होइ गवा और ये आज आए हैं मूड़े पे हरहा बोझे। अरे खाली बतिये करोगे या कहीं बिठाओगे भी? चाय पानी का इंतजाम करोगे या नहीं? हे भगवान, हमका तो लागत है कि के रिश्तेदार हो, भूखा है का? पता नहीं कौन मेर के रिश्तेदार हैं इनके। शादी होइ गया, 8 दिन होइ गया तो ये लोग आए हैं। अब चली यही गर्मी में मरी, 15 दिन से कही थे कि गैस भराए दियो, ओका इनके काने के किरावा नहीं सुन पावत है। यही ताई बियाहे से पहले 12 पेड़ छिनगुरवाए और ओके लकड़ी उठाए के पिछवाड़े धरवाए दिए रहन कि तोका खाना पानी बनावे में दिक्कत ना हुए। गैस तो जिंदगी भर ना भराए। दाम सुने हो के, सुन के हार्ट अटैक होइ जा। 10-15 मनई दामे सुन के मर गए। यही ताई हमरे गाँव में कोनो गैसिये नहीं भरावत। हम तो वही लागे कान पकड़ के उठ बैठ लिए हैं। लकड़ी चाहे जितना फूक ताप, लेकिन गैस भरावे किनारे न जाब। अगर यही मेर अब मेहमान के अवाही रही तो कई दिन चलत गैस। कहा भले गैस नहीं भराए हैं, बहुत बढ़िया है दादा। तो आप लोग चाय वाय तो पीबे करबो? हाँ हाँ, बिल्कुल। काली चाय पियेंगे या दूध वाली? दूध वाली बनवा लीजिए, वो बढ़िया रहता है। भैंसी के दूध के बनवाई कि गाय के दूध? भैंस के दूध का बनवा दीजिए, वो और बढ़िया स्वादिष्ट रहता है। देसी भैंस के दूध के कि मुर्रा भैंस के दूध के? मुर्रा भैंस के दूध का। बसंती, मुर्रा भैंस तो अपने है नहीं, देसी भैंस ही। नहीं तो रिश्तेदार नवा नवा है, कहूँ रिसिया जाइए तो गड़बड़ हो जाए। कोई बात नहीं, हम देसी भैंस के दूध का चाय पी लेंगे। लेकिन वो दूधवे नहीं दियत ही। क्यों? अइसन है ना कि जुग जमाना देख के वहू कहत है कि तोरन के स्वास्थ्य के ताई हम आपन स्वास्थ्य काहे खराब कर, हमार फिगर खराब हो जाए। इनके चक्कर में मत पड़िए, आइए आप लोग बैठिए। चाय पीकर तो मजा ही आ गया। हमें तो लागत है ना कि फ्री का पावे तो डामर पी जाए तो चाय हुए। वैसे आप लोगों को शादी में आना चाहिए था, बड़ा मजा आया था बसंती की शादी में। अतना बम्पर व्यवस्था कराए दिए रहे ना, अतना रुपया लुटाए दिए रहे ना कि गौना मना हर घरे में पूरी चरपैया खड़ी होइ गई। काहे गुस्सा दिला रहे हो? चॉकलेट तो लुटाए नहीं थे, पैसा लुटाने की बात कर रहे हो। गांव वाले चरपैया खड़ी करे हैं तो अपने मेहनत के बलबूते से खड़ी करे हैं ना, तुम्हारे लुटाए हुए पैसे से थोड़ी ना। अरे दिमाग के दही ना करो यार। अरे हमका पता है कि वह अपने पैसा खरीदे हैं, तोका पता है कि वह अपने पैसा खरीदे हैं, पर इनका थोड़ी पता है कि वह अपने पैसा खरीदे हैं। बहुत अफसोस हो रहा है कि अगर हम लोग भी आपकी शादी में आए होते तो हमारे पास भी गाड़ी होती। हाँ, तो अब अफसोस काहे का होत है, जब चिड़िया चुग गई खेत। आपकी सेवा से मेरा मन बहुत प्रसन्न हो गया है, अब चलने की इजाजत दीजिए। हाँ हाँ, बिल्कुल चला जाए। आप हमारे यहाँ आए गए हो तो हम अपने आप को बहुत धन्य समझे थे। वैसे एक बात बताई बसंती, हमका दुइनो जने का देख के बहुत हंसी लागत। ई काहे? जैसे बड़की अम्मा मोट के हैं और बड़के बप्पा लंबे लंबे हैं, वैसे इनहू दुइनो जने की जोड़िया है। हाँ, सही कह रहे हो। अरे तो आपके रिश्तेदार हैं ना? का कहियो? हमार रिश्तेदार? हाँ तो और क्या, आप ही के रिश्तेदार तो थे। देखो बसंती, दिमाग ना खराब कर। देखो बसंती, 10 दी। इतने मुश्किल से, इतने घामे में चौराहे पे गए, मिठाई लेके आए, जौन मिठाईवा हमका बहुत पसंद है, और वही सारे गए टूट के खाए। अब बतावत हो कि हमार रिश्तेदार हो, हमार तो साला किस्मतिये खराब है। तुम्हें तो कोई भी बेवकूफ बना सकता है। हाँ, लेकिन शुरुआत तो सबसे पहले तोरे जीजा किहेन ना। ऐसन काहे कहत हो? तू तो हमसे कबो प्यार से बातें नहीं करे हो ना। बसंती, तुम मेरी जिंदगी हो। हाँ, अब बढ़िया है। और लालच है ऐसी जिंदगी। फिर जहर बोलेउ, हम अपने जीजा से कहि देबइ। फिर वाकर संघरे के नाव लिहू, वाके तो सारे के नाव लेते हमार खून जर जात है। देखो, ऐसे तू